हल्दी हल्दी तेल लगाए रहो। मारी बहन सुलुर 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 लगाए, ग्वाड़ा मींजी मींजी के लगाओ, जैसे अपने पतोहन से करवउतू है सेवा, वही तना हमका करो। नंद आहिन तुमई, 5 साल बाद ही आयन है। अरे बुआ, हम लगाए देइत तेल, ग्वाड़ा मींजी देइत, अम्मा से ना करवाओ, बूढ़ बुढ़ापा उन्हन के शरीर होई गया बा। अरे पतोहिया मोटकी, तो कुछ ना बोलो, एका करे दे का। जब जवानी रही तब इन्हें कौन बड़ी सेवा करत रही, अब करे दे। तुम पंचे तो पूरा घर का सारा काम धंधा करतू है, अब एका जूनिया ये, यहू तो करे दिया सेवा। आखिर हम एक नंद आही ना, एका करे दिया, तुम पंचे काहे करी हो? तुम अपनी नंदन का सेवा करो, ये अपनी नंदन का करें। लिया ग्वाड़ा मींजी तो दीना है, अब कौनी तना कतना मींजी, बहुत मींजी दीना है। अब शांति आंवला का तेल से थोड़े ग्वाड़ मींजा जात है, करू का तेल हुए तो लगाई। त अम्मा वो देखो करू का तेल धरा है, दे दे बड़का जीजी, दे दे वह बोतल का, लगाई दिए बुआ के, मीन दिए तेल वेल लगाई के। तुम जौन काम करतू ना घुघुट्टा हो, वह काम कर लियो, ज्यादा ई गिरती की ना कराओ, ई हमार काम है, चाहे जस हम करी। बुढ़िया गुस्सा आई गई, ऐसन बुढ़िया मन्नानी है, सेवा करवाए रही बुआ, बहुत मन्नानी बुढ़िया गुस्सा आई गई हमरे बात पर जरी बुतानी। अब तुम ग्वाड़ नहीं मिंजतू चंपा कली की अम्मा, काहे नहीं मिंजतू ग्वाड़, मिंजो ना। हले मिंजे दई था। का बना रही मोटकी पतोहिया, आज काई बना रही? का खाए का बुआ मन, कुछ स्पेशल खाए का मन हुए तो बताई दियो, नहीं तो रोटी बनावा है, आ थोड़ी दाल डारा, थोड़े चाउर चढ़ावा का है, अउ कुछ खाए का मन हुए तो बताई दियो। अरे अउ कुछ का, साग वाग कौनो सब्जी उब्जी होते तो बनाए लेती कौनी। बनाए नहीं लेतू साग वाग, टूरी लाव जाए खेते से, कुम्हड़ा टूरी लाव जाए, लाग ये लौकी टूरी लाव जाए, तोरई टूरी लाव जाए, सब खेते में भरा परा। मगर जाए नानी होरी तब ना खेते, ईठे घरे में यहाँ उलरे फांदे कहि दियो, खेते तक का कहू जाए ना, नहीं अइहे नानी की लावे साग उपात तोरी के अपनी बुआ कहिया बनाए खवाए दिए। अच्छा ये चंपा देवी के मैये, ज्यादा टिकी टिकी पतवाहन का हमारे सामने करा ना करो। हमका जौन खाए के होई, जौन हम पतवाहन से बनवाए ले आबे। तुमका इमा फिकिर करे के हमका कौनो जरूरत नहीं। तुमका जतना काम बतान, वो काम करो। अब आई है बुढ़िया लोन पानी में यहाँ। बहुत टिकिर टिकिर करा करत बुढ़िया। बुढ़िया को ऊपर का हुकुम चलावे वाला इंसान बैठा। वैसे मौजो बहुत आ रही हमका। बढ़िया भले। बहुत बूढ़ा टिकिर टिकिर करा करती भले। तब बुआ बताओ का टूरी लाई जाए, लौकी टूरी लाई जाए कि तोरई लाई जाए कि कद्दू खाई हो, जौन सब्जी साग खाए के मन हुआ बताई लिया, टूरी लाई जाए। अरे मोटकी पतोहिया अपनी दतुला बुआ के लिए देखो कतना जौन है कि सोचत है। चलो जौन खाए के मन होई बताई देबे, अब्बे दाल भात रोटी हमहू खाई लेबे। आ संझा कहिया टूरी लायो, कदुआ टूरी लायो, त कदुआ के बढ़िया खटई वटई डारी के, आलू आलू डारी के बढ़िया भंडारन की तरह नेवते में जैसे सब्जी बनत है, सब मसाला, गरम मसाला साला, इलायची इलायची सब डारी के बनाई दिहो। आ पूड़ी बनाई दिहो, कदुआ के साग और पूड़ी, तौन खावे संझा कहिया। अबे रह दिया, संपलवा खाना खाई लिया अबे। त मोटका पतोहू एक ठे बढ़िया हमका गौनई सुनाओ मस्त मस्त, त बैठ के सुनी। अब गोड़ दबवाई तुम्हारी सास से। सुनाई दिए बड़काई जीजी, सुनाई दिए बुआ कहिन है, बुआ कहिया दतुला बुआ का गाना सुनाई दियो। 5 साल बाद ही हमारी बुआ आई, हमारे घर पधारे। हाँ रे बुआ, तुमहू कौन गौनई सुनाई बुआ, रोजा तो सुनाई थे गौनई। अरे सुनाई दे मोटकी पतोहिया, कौनी सुनाई दे, कौनी जौन है सोहर ओहर सुनाई दे। अच्छा बुआ, देखो सुधि करी थे, कौनी ध्यान आ जाए तो सुनाई दे थे। हमरे भाई हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भाई हैं ललनवा कैसे सपरी। ओ हमरे भाई हैं ललनवा कैसे सपरी, कैसे सपरी रामा कैसे सपरी, हमरे भाई हैं ललनवा कैसे सपरी, कैसे सपरी रामा कैसे सपरी, हमरे भाई हैं ललनवा कैसे सपरी। अरे सासू आवै चरुआ चढ़ावै मांगै आपन नेग हो, सासू आवै चरुआ चढ़ावै मांगै आपन नेग हो। नेग चार की बात न करना पिया गए परदेस, चाबी लई गे रे सजनवा कैसे सपरी, घर मा होई गे रे ललनवा कैसे सपरी, हमरे होई गे हैं ललनवा कैसे सपरी। नेग चार की बात न करना पिया गए परदेस, चाबी लई गे रे सजनवा कैसे सपरी, घर मा होई गे हैं ललनवा कैसे सपरी। हो घर मा होई गे हैं ललनवा कैसे सपरी, घर मा होई गे हैं ललनवा कैसे सपरी। हाँ, बहुत बढ़िया सोहर सुनाया मोटका बहुरिया, बहुत बढ़िया। बोलो, नेग चार मइहाँ का चाही तुमका? जौन चाही बताई दियो। रुपया लायन है, गढ़वाई बनवाई द्याबै। अरे कहूँ ऐसा ना हुआ कि बड़कई जिज्जी कहियाँ दइ दिए, हम पंचे अइसन टप्पे गई टप्पे। लाओ टप्पा से बोल दई कि जौन बनवायो तीन जनन का बनवायो। अरे नाही बुआ, हमका कुछ ना चाही, बस आयो प्रेम भाव से रहा हमरे घर मा, अउ हमका का चाही, कुछ ना चाही। तुम काहे पाँव दबाऊ छोड़ दिहउ? चंपा देवी की अम्मा, तुम दबाउतू नहीं, तुम काहे मुंडी उठायो? अपने काम मा जुटी रहो। अरे या नहीं कि बड़कई जिज्जी बोल दिया कि हमका पंचन का गरु गरु कुछ हार वार सोने का बनवाए दिया, ई तो और कहू दिया तो लियावे नहीं चाहती कौनो चीज। अरे वो का कहित रहन ना दतुला बुआ कि कुछ गढ़वाए दिया अपन, जौन है कि बनवाए दिए तीनों जनन का, नहीं तो झुमकी उमकी सोने की, नहीं तो हार वार मंगलसूत्र तीनों जनन का गढ़ाए दियो। तोहिसे को बात कर रहा रे छोटकी बहुरिया? अबे बड़की बहुरिया है, जौन वा हाँ नाही करी, वो खुदे फैसला लई, तोहिका बात करे कौन जरूरत ही? जब जेठानी बोला करें, जेठानी कौनो फैसला आवत तो देवरानी नहीं बोलती बीच में यहाँ टिपिर टिपिर। आदत सहूर सीख लियो कि तुम्हरे महतारी बाप सिखाए के नहीं भेजिन कुछ। कौने गाँव की आही हो? अब बुआ तुमका गाँव से का मतलब? सुल्तानपुर की आही न, बताओ, का हमार गाँव गिराव कौनो बेकार थोड़ा रहा है, तो हमरे गाँव का नाम पूछत तू है? अच्छा अच्छा, तो तुम सुल्तानपुर की आही हो? कइकी बिटिया आही सुल्तानपुर मा? हमरे बाप का नाम है टिलई, बताओ जानतू है? अच्छा, तुम वह दहिजरा क पुता टिलैया के बिटिया आही हो? अरे टिलैया के तो हम बचपन से जानित, बकरी चरावे हमरे गाँव आवत रहा, जानित अच्छे से। ऊ की बिटिया आही तुम? हाँ बुआ, उन्हन की बिटिया आहिन, बताओ का करी है, बताओ। अरे छोटकी कुछ ज्यादा नहीं बोली रही टपर टपर, कहूँ ऐसा ना हुआ बुआ भड़की जाए कुछ कही दिए। चलो अच्छा, जौन काम करतू है छोटका, तुम अपन काम करो, हम बड़की पतोहिया से बात कर रहे हैं, तुमसे नहीं बात कर रहे हैं। तुमसे तो हुआँ सुल्तानपुर मा मिलबे कौनो रोज। मने सुल्तानपुर मा का मिली हवा? हियाँ आँखिन के सामने बैठी हैं, जौन कहा को कह दियो कि हमरे नैहरे में कौनो शिकायत बतावे जाई हो। चला मोटका पतोहू फिरी काली बजारे चले, जौन मन हुआ जौन सोनार की दुकान पे यहाँ ले लिहा चला। अरे नाही दतुला बुआ, हमका कुछ ना चाही दादा, हमका कुछ ना चाही। अपन जौन है खाओ पिया सब जने सुखी से रहो, हमका कौनो सामान चीज का लालच नहीं। नहीं तो हमहिन का लालच है ना बड़कई जिज्जी, यह तो सुनउतू हमका। अरे छोटकी तो सबेरन से आज बौराए गए, बौराए, सबेरन से लड़व लड़, लड़व लड़ लगाए है। मोटका पतोहू एक बात कही, बुरा न मानियो, जौन तीन जनिन मा तनी संगुति रहत ना, तुम सबसे जौन उल्लू बनी रहतू ना, तीन जनिन मा यहाँ इलिया संगुति बनी रहत, बेवकूफ बनाए दोनों तुमका बेवकूफ। अपन औदा अपन सम्हारो जेठानी के यार, थोड़ा कर्री धर के रहा करो देवरानिन से, डेरावा ना करो इनसे डेरावा। अरे नाही दतुला बुआ, यस कौनो बात नहीं, हमरी दोनों देवरानी बड़ी अच्छी हैं, बड़े काम मा हेल्प करौती हैं, अब घर मा संगुति से हिली मिली रहती हैं, कौनो कमी नहीं न हमरे देवरानी मा दतुला बुआ। अरे मोटका पतोहू, तुम नहीं जनतू ई बीत का इनका, तुम नहीं जनतू, तुमका तो हम अच्छे से अलग कमरा में लइ जाके कोठरी में यहाँ बतउबे इनके करामाती। ई ज्यादा ठीक नहीं, नहीं तुमका पट्टी पढ़ाए हैं, तुम्हरे आँखिन में धूल झोंका करती हैं, तुमका उल्लू बनाए रहती हैं काम धंधा के मामले में। देखो कहीं भी तो भड़काए नहीं दतुला बुआ, हमरी तीनों जनिन मा यहाँ फूटन डरवौती, फूटन। चलो ठीक है मोटका पतोहू, अगर तुमका ठीक लागत, तुम्हरे देवरानी ठीक है तो ठीक है, अच्छी बात है। अबे तो हम 5-6 महीने रहबे करब, तो तुमका बतउबे ना तुम्हरी देवरानी के करिश्मा, तुम का द्याखव। अरे नाही दतुला बुआ, यस कौनो बात नहीं ना, हमरी देवरानी बड़ी अच्छी है, बड़ी अच्छी है। चाहे भले काम धंधा ज्यादा कम करती हैं, ऊपरा चढ़ी होई जात, ओके कौनो बात नहीं, हम बुरा नहीं मानित है। तनिका सहन शक्ति एक जने कर लिए तो फिर मामला घर मा जौन है कि सही चला करत है। और जब तीनों जनी भड़काऊ निकल जाइए, भड़की हैं, तब तो फिर गड़बड़ी रोजे होई, रोजे खटापटी खटापटी होई। का बहिनी होरी, भैया बाबू लोग, हम सही बात कहेन ना? एक जने के तो जरूरी सबूरी संतोष करे के चाहिए देवरानी जेठानी में है, नहीं तो जेके अंदर सबूरी संतोष बहिनी ना रही भैया, तो वही का घर पक्का बिगड़े फूटे, नहीं समझो देवरानी जेठानी में। हमार पंचन के काहे शुरू से संगुति चली आ रही कि सहन शक्ति हम थोड़ा सही लेत हर बात में है, भले दोनों थोड़ा जौन है नहीं सही पौती, मगर हम सही लेत है। तो ऊ लिए जौन है कि अपन चली आई रही शुरू से, बनी पटी रही। मुदा अब बहुत जनी होती हैं अलग उझा करावे खातिर, तो ई तो भाई अच्छी बात ना है। चलो बहिनी होरी, फिर नेक्स्ट वीडियो में आप लोगन से मिलत जाई। फिर तब तक के लिए नमस्ते, टाटा, राम राम, प्रणाम। देखी हमरी बुआ कौन चीज सामान आखिर सोनार की दुकान पर जाबे, देखी कौन चीज सामान हमका देती हैं। और आपो लोग कमेंट करके बतायो कि कौन सामान लई, अब दे रही तो हम सोचेन लई लई, मौका काहे गंवाई। हाँ?